करिया मटकी, केतना नीक आम लागत बा रे। तोहरे नैहरवा कलमी अमवा अब्बा मिठात बा। हम तो नून मरचा लेहरन सोचन बड़ा खटलूस होए, मुला ई तो एकदम गुच्छार गुच्छार मीठ मीठ। आह, यस आम तो हम पहली बार जिंदगी में खात हई मोटकी। चला बहिनी, कम से कम इनका हमरे नैहरे कौनो चीज पसंद तो आई है, नहीं तो जब से गवन आवा बा, कुछ भी हमरे नैहरे से आवत है खाने पीने की चीज या बहिनी कपड़ा लत्ता, वो हम बूढ़ा जान लिया कि फिए काढ़ दिया थी। कपड़ा लत्ता रहे तो कहिहैं नीमन ना है ना, मोट बा, पातर बा, है घटिया क्वालिटी का है, यस है, वस है। आ खाए पिए वाली चीज रहत तो कहिहैं तोहार माई पुटकिन तो देहे यहाँ। हमरे नैहरे से आवत रहा गठरी बांधी बांधी, बोरिया क बोरिया, कुंटल के कुंटल। अब बहिनी बतावा, जेकरे न रहे तो कहाँ से दिए? आए, इतनी महंगाई बा बहिनी, जनती नहीं यहाँ केतना नैहरे वाले दे दिए। चला अम्मा, तुहे पसंद आई गवा अम्मा, बढ़िया बा, कम से कम केतना खाबू तोहार दांत तो न गोठ होए। ऊ तो हइये बा, मुला इहे बा ना, तोर महतरिया थोरे दिहिसी, देहे हुआ त पाँच छह झोरा, त मने खाबो करी, थोरी पसकायो लीत भूसा ऊसा मा, तब आराम से पक्को खाइत, कच्चो दोनों के मजा लीत। आई तो अम्मा, उहे अक्के पेड़ फरा बा दुअरवा वाला, अबकी बगीवा बगीवा में फरे नाई ना, त कहाँ से मने दिए? अब जवन आए बा तवन खाई लिया। अब दोबारा अगर हमार भाई वाई आए, त फिनु कह दिया आवे लगिहैं त लेहे अइहैं, चाहे चारे छां आम। ए भाग रे मटकी, चार छां आम कहाँ जनाए, अपने इतना बड़ा परिवार बा, कह दिहू आवे लगिहैं, ज्यादा ना तो दो तीन झोरा त लई नहीं अइहैं। देखती है बहिनी इनके बूढ़ा के यस अत्याचार, इतनी दलिद्दरिन हमार बुढ़िया बा, हम काव न कही, हम कचाए गए ही कचाए। अब इहे चार फांकी लेहे बैठी है खाए, इहे मन कहत बा इहो दे दी, इहो ये खाए लिए, इनका ढीढ़ा भरी जाए। अरे अम्मा, दो चार झोरा तो हमा फरे बा, जो तोहिन का दे दइहैं, तो अपुआ का खात जइहैं, उनहु तो दो ठो लड़िका हैं गेद के दहरा। अरे अपुआ बहिनी मुअल लइके खाए लइहैं, ना जौन बाटे उनके कौने चीज की कमी बा बहिनी? हैं, नहीं त बाप तोहार सरकारी नौकरी, भाई तोहार सरकारी नौकरी, खरीद के खाई लइहैं। हमरे यहाँ तो हमरे जौन है यही पेड़े वेड़े का आसा रहत है खेती बारी के, जनती नहीं है। आ मंगाई लेबू तो कौनो दिक्कत रहे, तुहू तो खाबू का हमहिन खाबे। ठीक है अम्मा, कह देबे, जौन होए तौन देबे करिहे, नाहीं त का कौनो तोहरे घर के ठेका लेहे हैं। अरे दखिनाही, हमका लागत बा कि कौनो बात ही बा बड़की जिज्जी के बूढ़ा के, जब इतना बुढ़िया आम खवासी बा। हाँ ललका जिज्जी, हमहू को है लागत बा, दाल में कुछ काला बा, मुला कहूँ बड़की जिज्जी देख न लिए अपने सब लुकान है खटीवा के लगा, हैं, नहीं तो जान लिया बहु गरियइहैं। तंची खुसुक रहे वही खटीवा के तरा हल ली। खटीवा के तरा ना घुसा दखिनहा, नाही त जौन है बड़की जिज्जी पदिहैं वदिहैं ना, तो वही तरा दबाए जाबू, टू पू करिहैं, तो वहीं बैठ के सूंघियो आम खाए के बाद। हैं, लहसुन वसुन, मिर्चा उर्चा, नून वून पीसे होइहैं वही मा, उहे लहसुनाहिन लहसुनाहिन गंधाए। अरे जा ललका जिज्जी, फुरे कहू, हम तो लहसुनवा के हमरे ध्याने ना आए रहा। हैं, बड़की जिज्जी गैसियो बहुत छोड़ा थी, छोड़ दइहैं दादा तो उड़िन जाबे, हमार पाखी यस शरीर और बुलडोजर यस ये। है तो ऐसे भले जिज्जी अपने सब यहीं ठीक है, खटीवा के तरा ना घुसरी आए हो ललका जिज्जी। उहे तो कहत हई भतार काटो, इतनी देर से समझत ना आया है। अरे मम्मी जी, आप लोग आम खा रही हैं, थोड़ा सा हमको भी दे दीजिए, हम भी थोड़ा चख लें। ही मुँहे में नाय डारन लेहे बैठी नहीं है, अबहीं बूढ़े के ढीढ़ा नाय भरा, और तुहू आए के परी परी। यह चार आम धरा बा, इहे उठाए ले जा, और छोल के काट लिया और खा, समझो? असली पे नून मरचा धरा बा। आ ई कहा हम केहू के काट के खवाई मुँहे में, तो हम ना देबे। अब हम छोल के लेके बैठी है, अपना बूढ़ा के दे दे है, तब जा अपना खा पिया। अरे मम्मी जी, मैं वैसे ही ज्यादा नहीं खाती, एक ही फांकी तो खाऊंगी। अब उसके लिए क्यों इतना सारा आम छीलूं? एक फक्की दे दीजिए। जवन धरा बा, हमें सबका आम छुयू ना। अबहीं एका हम भूसम पसकउबे, है नहीं तो तोहरे सब ऐसे एक एक ठो ले ले खाए खाए, एक फांकी खाबू तो एक फांकी बर्बाद करबू। आय तो अम्मा खाए ना देती एक फांकी आम है तो, अब कौन ज्यादा खाबे करत है? वैसे वो खट्टा ना खात, एक बहुत खाए, एक आध आम खाए, एक ठो खाए ले तो पेट ना कुल चुकी जाए, और जौन बचा रहे ओका तू पकाए लिहू। नाही, हम अक्को आम दियब ना। इतना नीक आम हम पाई है जिंदगी में पहली बार, हम अक्को दियब ना। तुमका देखो जौन अपन धरे है अपने आगे, उहे दे दिया। मरे जा बूढ़ा तू, बाबा माई भक्खरे में चली जा, तुमका हैया पकड़े भगवती लेके जाए। एक ठी आमे ताई मेरे पतोहू करकच के है, यहाँ ना देती हैं। अबे बताई तोहार हम। ले हो दुलहिन, ई आम ले जा, जौन है का प्लेट में धरे है, वही जुठारे ना है, एका ले जा तू खाए लिया। और वही रसोइया में ताखा के ऊपर आ एक ठो जौन है डब्बा में भर के हम पाँच छह आम धरे है, जा वका ले लिहू, वका तू केहू चिखयू के न दिहू। ठीक है मम्मी जी, ठीक है। इसीलिए सब कहते हैं अपनी सासू माँ अपनी ही होती हैं। दादी क्या समझेंगी मुझको। ए रे दखिनाही, हमका लागत बड़की जिज्जी के बुढ़िया के ना कौनो मामला दूसरा बाय। उहे तो चला पूछा जाए हो जिज्जी। ए सुबह कामे में दियरी। ए बड़की जिज्जी, के सामो आम लेहे मार बैठी यहाँ खाती यहाँ। आ तू तो खा खवावत यहाँ। का बूढ़ा, कौनो दिक्कत तकलीफ होई गे? अब तू दुई जनी आइ गए भतार काटो घरे, हैं? वैसे न बूढ़ा माथा हमार पंचर केहे रही, अब तू दुई जनी आइ गए। तोहरन दुई जनी भल पूछा कमीन रही सबसे ज्यादा हियाँ। आ ये दुई जनी जकरे घरे न चली जाए छुछुआए, भला इनके दुई जनी से केहू घर बचे, छछुंदरी की जाति से। का भा बूढ़ा, कौनो बाती वाती बा? कहत यहाँ कहा हमरे सबका छछूंदर केहे छछूंदर थोरो होई जावे। आपन बात ही ऊपर करती है बूढ़ा, कुछ छुपावत यहाँ। लागत बा बूढ़ा, बुढ़ापे में कौनो करम तू कई डारियो। कवन करम कई डारी रे? कवन करम कई डारी? कच्चा आमे तो खाती हैं, और का खाती? हमरे नैहरे से आए रहा, केहू करम चोरा लुका तूरे थोरो बाटी, जौन दोनों जनी सुगाती हैं। अरे जिज्जी, उ सब बात ही नाय ना, तू समझत ही नाय यहाँ, तहार बुढ़िया तुमसे छुपावत ही बा। बुढ़िया कौनो और दूसर बात ही बा। कवन बात बा रे भतार काटिया? कवन बात बा? तनहन दोनों हियाँ से चली जाओ, नहीं मारब अब्बे ना, एक एक पैना उठाई के तो दोनों जनी के मुँह होई जाई भसियटा। अब केतना छुपावा बूढ़ा, बात छुपाई बात थोड़े छुपे। ये बुढ़ापा में तो तू गलती कइन दिहू। अब जाए के जवन है जो पता लागी नहीं बा तो आशा बहू से सुई उई लगवाई लिया। हैं, नहीं तो जवन बाटे बैठी रहा ऐसे छुपाई, सोचे रहबू छुपाए रहबे। गाँव देश भाई पटीदारी से छुपाई लेबू, कई दिन छुपौबू, 2-4 महीना छुपौबू, ओकरे बाद तो अगवा आए, का अगवा छोड़ पिछुआ जाए। उहे तो हमहू कहत हई, मुला बड़की जिज्जी जस पागल बउरही पतोह बनी है, अगवा छोड़ पछवा थोरो जाए बूढ़ा के। आ मुला बूढ़ा ऐसी है कि बड़की जिज्जी के चूतिया बनाए पाए हैं। जा अम्मा, यह बुढ़ापे में तोहरे ई कुल करत शर्म ना आइला? बतावा न तो हो आवत ही बाय, पनाती तोहरे होइगा। जा अम्मा जा, तुहका यह मेर के नाय जाने रहन। बस रे दखिनाही, बस अपन सबके काम होइगा, अब चल गाँव भरे में बतावा जाए। है त ललका जिज्जी, अब बझाए दीन गवा, दोनों जनी सास पतोह बैठ के लड़े। हैं, आम उठाए के धइ देंगे, बचा रहे, आवा जाए दोपहरिया में बड़की जिज्जी के फुसिलाए के तब आराम से खावा जाए अपने सब। अच्छा तो बड़की जिज्जी, हमरे सब चलत ही आए, जाई गाँव हम बताई दी कि बड़की जिज्जी के बूढ़ा कौनो बात होई गए। अरे हे भतार काटू, अरे हमार मुड़वा काहे खाई लेती है? कौनो ऐसी बात ही ना, हम कहूँ अउबे जाबी नाय करी। यह बुढ़ापे में हमरे ई कुल करम करबे, तोहरन के कहत लिहाज नाय लाग, आए? शरम आवे के चाही, तनहन का बूढ़ के धसी मरे के चाही, काव कही राम हम। तू दुई जनी हमरे घरे देखाए न परी, देखाए न परी, हियाँ चुप्पे में डोली जा। देखत आ बहिनी हरे, देख ले आई है। हमरे गाँव के मेहरारू दुई ठू यस चांडालिन बाटी कि हम इनका काव कही। ये दुई जनी उड़ावे के रहे चिरई उड़ाए दियत ही अंडे। केहू कौनो चीज पाए जाए झूठा फुरा बतावा। अब केहू बैठ के आमो न खाए। इनके सबका ये सब दिमागे में इनके सबके काव कहे भैया, गोबर भर के बा गोबर और हम काव कही। हाँ तो दीदी बहिनी हरे, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो अच्छा लागो है ना तो अपने रिश्ते नातेदारी में खूब शेयर कर दिहू, सहेली बहेली किहाँ शेयर कर दिया करा अपने व्हाट्सएप पर जाए के बहिनी। हाँ, ताकि हमारा मनोबल आगे से बढ़े और अच्छी अच्छी वीडियो लेके आई, ठीक है ना? तो चला, ऐसे अच्छी अच्छी कॉमेडी देखे के लिए हमरे चैनल को सब्सक्राइब कर दिया। चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो चला फिर मिलबे एक नई धमाकेदार वीडियो के साथ में, ठीक है बहिनी? हे बहिनी, शेयर करे के ना भुलाए, तोरे सब वीडियो देखे के बाद भुलाए जात हो। हैं, जैसे खाना खाए के बाद पनिया पिए के ना भुलाते हो, वैसे बहिनी देखे के बाद जौन है शेयर करे के ना भुला करा हमार बहिनी बच्ची।